तो भैया, आज के वीडियो बहुत ही कमाल, मजेदार, धमाकेदार है। अब वीडियो को अंत तक जरूर देखिए और भैया, चैनल सब्सक्राइब कर ले, ऐसे रोज मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना हमारा चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लें। तो भैया, और अपने दोस्तों के साथ जरूर शेयर करें फेसबुक, व्हाट्सएप पे। भैया, चला शुरू कीन जाए आज के वीडियो। अब वीडियो अच्छा लागे तो भैया लाइक कर दिहे और चैनल जरूर सब्सक्राइब कर लें, नहीं भैया, वीडियो की नोटिफिकेशन आप तक न पहुँचे। तो भैया, वीडियो शुरू कीन जाए। सरदार जी, कुछ सुने कि नहीं? सुने कि नहीं? क्या हो रहा है आजकल राजनीति में? लोग जीतने के लिए क्या क्या करते हैं, देखो। अरे नहीं भैया, नहीं सुने तो नहीं। क्या हुआ? कुछ हुआ क्या? कोई नई पार्टी आई क्या? कुछ समझ में नहीं आ रहा है, क्या हुआ? अरे क्या बताएं सरदार जी, ये जो वर्तमान विधायक जी हैं, नेताजी, ये और बनवारी मिलकर कर लिए हैं संगठन। दोनों पार्टियां एक हो गई हैं। अब विधायक जी जीते, चाहे बनवारी जीते, वोट तो इन्हीं को मिलना है। अब ये बनवारी बड़ा चालाक इंसान है। अरे भैया, हम तो तोहका बतावते रहे, अब बनवारी बहुत चालाक है कि देखा, चुनाव जीते बिना संगठन कइ लिहिस, नेताजी के साथ शामिल होइ गवा। ई तो अब चुनाव जीतिन जाए। दुई पार्टी एक होइ गए भाई, अब चुनाव तो जीतबे करिहैं। और सरदार जी, आपका न्योता उता मिला है कि नाहीं? हमका तो विधायक जी की तरफ से निमंत्रण मिला है कि आवे का है। आज संगठन वाली पार्टी है, एमन बड़े बड़े नेता ही हैं। अरे नहीं भैया नहीं, हम गरीबों को कहाँ बुलाया जाएगा? इसमें तो बड़े बड़े नेताओं की पार्टी है, इसमें बड़े बड़े नेता आएंगे, हमें कहाँ बुलाया जाएगा? वैसे भी हम नहीं जाते हैं आर्टी पार्टी में, पार्टी ओर्टी माने कुछ नहीं, दबा के पूड़ी खाओ अपने घर पे। तो सरदार जी, आप बुरा मत मानना, हम जाएंगे पार्टी में भाई, पार्टी है बड़े नेताओं की, इसमें हमें बुलाया गया है बड़े उसके साथ, तो हम जाएंगे बड़े इसके साथ। अरे ठीक है भाई, ठीक है, कोई बुरा मानने वाली बात नहीं है। जाओ जाओ, कुछ जैसे बात हो, राजनीति की जो खबर हो, हमें भी बताना, थोड़ा आनंद आता है इन बातों में, थोड़ा हमें भी बता देना। अरे बनवारी भाई, कहाँ रह गए थे? काफी देर से इंतजार करा रहे हो। सब पूछ रहे हैं आपके संगठन वाले नेताजी कहाँ चले गए, कहाँ चले गए? हम आप बता, चलो जल्दी। अरे यार नेताजी, यार तनी समझा करा यार। चार ठो गाय भैंस जिया है कि काम धंधा कइ ले तबे पाउब यार। पहले काम धंधा है भाई, घर परिवार वाले आदमी ही। अरे थोड़ा जल्दी आना था कि नेताजी के रेपुटेशन का बात है। सब बेइज्जती करने लगते हैं, कहाँ गए आपके संगठन वाले नेताजी? आप गाय भैंस के चक्कर में पड़े हैं तो कैसे नेता बन पाएंगे? अब तोरी रेपुटेशन की, तोका नटवर लाल रोके रहे ना, बीच में जिन बोल्या, जब हमारे विधायक जी के बात चले, तो तू बीच में जिन बोल्या, नहीं तो तहाय हम कान उचार के तोरे हाथे में दे देब। तू सारे ज्यादा बोलत हा, रेपुटेशन के बात है। हियाँ हमरे भैंस के रेपुटेशन ना है, जेठा का चहिया खींचत है। ससुर राम, बतावत है, हम अपन गाय भैंस छोड़ के चला आई, घरे से चार डंडा खाई। अरे बनवारी जी, इन लोगों को भेजो, अपने चमचे लोगों को, जाएं कुछ नाश्ता पानी करें कि यहाँ खड़े हैं। चलो जल्दी हमारे साथ तुम, तुम्हें नेताओं से मिलाना है। जल्दी चलो। क्या नाम है इसका, सुखे पुखे। जाओ तुम नाश्ता पानी करो। जाओ देखो चाट टिक्की या फुल्की बनी है, जाओ खाओ पिए, कि इनके पीछे रहोगे। बनवारी जी चलो आओ तुमको दिखाते हैं। सुखवा, जा छेदी काका, यादव, पुत्ती लाल और सबका भेज जल्दी, खा लें, खाना पीना की व्यवस्था है, जल्दी जा भेजा, खा पी लें, नहीं तो कुछ मिले ना। ठीक है, हम जाते तई के नेता हरे से मिले, तू से खाए पी के रेडी रहा, खाए पी के हमहू चले का है घरे की, जल्दी रेडी रहा, जा जल्दी खा पिया, चाय नाश्ता करबे की। अरे हेलो, हेलो, पुत्तीलाल, सबका पूरी पलटन लेके चला आवा जल्दी, जल्दी लिया के चला आवा सबका, जल्दी खाए पी के चला जाए, खाए के बहुत तगड़ी व्यवस्था है, चाट फुल्की पकौड़ा, जल्दी आओ। अरे चला सुखे बेटवा, बनवारी बेटवा के संगठन करे एक फायदा तो भवा। चल के अब खा पिया भाई खूब तगड़ा तगड़ा खाना, अब विधायक हियाँ। अरे यही बिना तो फोनवा करे ही बुढ़ऊ, आवा चला खावा जाए की, बढ़िया चाट पकौड़ा चाउमीन बर्गर आवा लीन जाए की। कहो सुखे लाल, घरे लइ चले के व्यवस्था है का? गठिया ली का? लेहे चली खा ले अपने लड़के बच्चा, कहते लेहे चली त यार। नाही पुत्तीलाल, नाही, नाही, बेइज्जती होए, ऐसा काम जिन करा, बनवारी भैया का बहुत तगड़ी बेइज्जती होइ जाए, संगठन टूट जाए, गठबंधन टूट जाए, बहुत बेइज्जती होइ जाए, ऐसे जिन करा। अरे यार पुत्ती बेटवा यार, पहले खा यार, दबा के पेट भर के खा, लाई चला बाद में यार, तुझे यार आवे के बाद गठियावे के व्यवस्था खाई ली था, यही पर दिमाग खराब होत है। पहले खात ना है, घरे गठियावे के व्यवस्था कइ ली ना, पुत्ती बेटवा घरे न जा पाए, चल के पहले चाट पकौड़ा खा की, सुखवा, चाउमीन है का? चाउमीन, चल निकाल, दांत ना आया है, चाउमीन खाई। अरे छेदी काका, खाना खाए के बाद ओथा के व्यवस्था है, व्यवस्था है तगड़ी, चखना के, समझ गया कि ना? बहुत तगड़ी व्यवस्था है, केहू के बताया जिन। अरे सुखे बेटवा, लागत है आज कौनो तगड़ी व्यवस्था है, यानी चखना वाली पार्टी है। आहा, बनवारी बेटवा, तोका और पहले संगठन करे के रहन यार, गठबंधन और पहले करे के रहन। आहा, मजा आई, मजा आए सुखे बेटवा। चलावा शुरू कीन जाए, कौने कइती शुरू कीन जाए? अब छेदी काका, वही कोने से शुरू कीन जाए, रसगुल्ला से, रसगुल्ला शुरू कीन जाए की? अरे आओ विधायक जी आओ, काफी देर से आप ही का इंतजार कर रहे थे, बैठे बैठे थक गए, आओ बैठो। अरे भाई, इतनी बड़ी पार्टी है, थोड़ा काम तो रहता है, थोड़ा व्यस्तता तो रहती है। आओ हम आपको अपने नए गठबंधन मित्र से, नेता से मिलाते हैं आप लोगों को। ये हैं बनवारी जी, ये हमारे पार्टी में गठबंधित हुए हैं, ये हमारे पार्टी को शामिल हुए हैं। ये काफी बड़े नेता हैं, इनका वोट बहुत दूर दूर से मिलता है इन्हें। बनवारी, ये हैं हमारे खास मित्र, काफी बड़े नेता हैं, ये काफी बड़े बड़े नेता हैं। तो नेताजी, आप सबका हमारा प्रणाम। हम बनवारी पांडे प्रतापगढ़िया, आप सबसे नमस्कार करते ही। अरे भाई नमस्कार, नमस्कार। और बताओ, कैसे चल रहा है चुनाव का माहौल? जीतने की संभावना है कि नहीं? तुम लोग की गठबंधन ही कर लिए हो। अरे नेताजी, फर्जी परेशान होत हैं, झार के वोट मिले का है कि केहू हराए न पाए। अब की बार चुनाव में तांडव मचावे का है कि, हाँ, सारे के एकदम झार के वोट मिलत है। ई सब चुटपुंजिया वोट थोड़ी बटोरा दे कि 5-10 वोट, जेकरे घरे में 20-20 वोट है, उनका पकड़ा जात है कि। अरे, ये बनवारी काफी दिमागिया है, ये अपने दिमाग से चुनाव जीतेंगे भाई। ठीक है, और बताओ, चाय नाश्ता किए कि नहीं तुम लोग? छोला समोसा मंगाएं, चाट फुल्की कुछ, कुछ चलेगा? अरे नहीं, नहीं, नहीं भाई, नहीं। हम नाश्ता करके बैठे हैं, चाय नाश्ता सब कर लिए, भोजन भी हो गया है, अब चलने की तैयारी हो रही थी, हमने सोचा आपसे मिल लें थोड़ा, आपके नए गठबंधन से बात कर लिया जाए। चलो ठीक है बनवारी, चलो तुम नाश्ता पानी, खाना पानी करो, हम इन लोगों को बाहर तक छोड़ के आते हैं, फिर साथ में खाना वाना खाया जाएगा। चलो तब तक देखते रहो, पार्टी का माहौल संभालो, चलो। अरे सुखवा कहाँ चला गवा सार? एका कहे सबका बोला के जल्दी जल्दी खाइ ले, खाए के चला चली, केहू के पता ना लगे। पता ना सार कौने बिली में घुस गया है। का रे सुखवा, जल्दी खा यार। भैया चली यार, हमहू खा ली, नहीं तो विधायक अबहिन फंसा लिहैं तो बैठा रहिहैं पूरी रात। कहिहैं गठबंधन करे, बैठा पूरी रात, 50-50 द्या। सब्सक्राइब करें, वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें। मिला जाए भैया अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।